अरे के है हो घरा में? सरहज, ए सरहज। ससुरारी में आवे के मजा ही कुछ और है भैया, इतना जान लो, जौन सुख कहीं ना है, उ सुख ससुरारी में है। ऐसे ही ना सब केहू कहथिन, ससुराल माने सुख के द्वार। अरे के है हो घरा में? आके देखा जाओ के आहे। अरे नंदोई, बड़ा ढेर दिन बाद आपन दर्शन दिहे। और हाल समाचार बताओ अपने घर के। कुल ठीक बा, कुल ठीक बा, कौनो दिक्कत नाय बा। और ननदोई, बहिनी कैसन बाटिन? वहू ठीक है, उनहू के कौनो दिक्कत नाय बा। चलो ठीक है बा। और नंदोई, कैसे आयो? बड़ी ढेर दिन बाद आयो। काहे नाही आवे चाहत रहा सरहज? अरे तोहरे ननद के नैहर है, तो हमरो तो ससुरार है। जब तोहार ननद अपने नैहर आए सकत हिन, तो अपने ससुरारी हम ना आए सकी? अरे काहे नाही, काहे नाही? नंदोई तोहारी आपन घर है, जब तोहार मन करे तब चला आवा करो। देखो नंदोई, इतना दिन बाद आए हो, अब तो तुम्हें बिना 10-15 दिन के आगे जाए नहीं देब। केहू से सुने रहे है, यही कहीं आवत जात हो, लेकिन हमरे घरे ना होते हो। लेकिन अब की आए हो, बिना 10-15 दिन के आगे जाए के नाम ना लिहो। 10-15 दिन रह के खाए पी के मोटाए वोटाए के तब अपने घरे जाए हो। देखा था कैसन तू सुखाए गए हो। का हो नंदोई, हमार ननदिया तुम्हें ठीक से खियौतिन पियौतिन नहीं का? नाही नाही, ऐसन कौनो बतिया ना है। ढेर दिन बाद देखे से ऐसे ही लागत है। अब ससुरारी में आए गए हो नंदोई, तो तुम्हें बढ़िया बढ़िया खिया के ऐसन मोटवाई देई कि चार मनई देखे तो कहा, "हाँ भाई, ससुरारी गए रही तो मोटा के आए हैं।" का खइबो नंदोई सझवा के, बताओ, मुर्गा खइबो कि खसी खइबो? जौन तू कहिबो उहे बनाई देई, जौन तोहरे लोग के मन कहा उहे बनाई दो। अब का हम कही? अरे काहे ना कहिबो नंदोई, ई तोहार आपन घर है, कैसन लाज और कैसन शरम। खाए पिए में लजाए के ना चाही, खाली कह के तू देखो का तू खवैया है, ना बना के ला के तोहरे समनवा धइ दिए तब वही लागे कहो। का सोचत हो नंदोई, मुर्गा बनाई देई, मुर्गा सझवा के खइबो? चलो जब कहते हो तो बनाए देव। अब हमार सरहज मुर्गा खियावे चाहत हैं तो हम मना तो नहीं कर सकते। बस बस नंदोई, इहे तो तोहरे मुँह से हम सुने चाहत रहे। ला 500 रुपया निकालो। हाँ? 500 रुपया? कैसन 500 रुपया? अरे मुर्गा लावे के, कैसन 500 रुपया? खइबो नहीं का? का होई गे नंदोई तुम्हें? के तू बैठे बैठे ढमलियाई गयो? नाही, यहाँ तनी ऊँच खाल रहा ना, यही से बैठे बैठे ढमलियाई गए। लेकिन चाहे जौन कहो नंदोई, बहुत सही समय में आए है तू अपने ससुरारी। अरे खाली तू यहाँ के दामाद नाही, यहाँ के बेटवा भी है। तब न सास तुम्हें अपने बेटवा से बढ़ के मानत हिन। ई बतिया तू सहिए कहत हो, दमादो तो बेटवे समान होथिन। वैसे कहाँ गइन हमार बड़की सरहज, कहीं देखात ना है। तोहार बड़की सरहज खाना बनवे जात हैं, उन्हें पता ना बा कि तू आए हो। अच्छा, उन्हें अबहिन पता ना बा कि हम आए ही, तो जाई हम ही उनसे भेंट कर आई। अरे नंदोई, ढेर दिन बाद आए हो, तनी बैठ के पानी वानी पी लेव। कौन कही तोहार बड़की सरहज कहीं भागी जात हैं। मीठा उठा खा के पहले पनिया पी लो, तो वही लागे जाओ न अपने बड़की सरहज के लगे। लौंगलता खइबो कि मिर्ची खइबो कि रसगुल्ला खइबो, जौन प्रेम से खियाए देबू उहे खाए लेब। तब ठीक बा नंदोई, जाके रसगुल्ला लेके चली आवत है, खा के पनिया पी लो। ला 50 रुपया निकालो। का होई गे नंदोई, का सोचत है बैठ के? कुछ ना सरहज, कुछ ना। सोचत ही है कि छुट्टा तो हमरे लगे ना बा। 50 रुपया तुम्हें देई कहाँ से? 500 का नोट हमरे लगे बा। तू टेंशन काहे लेत हो नंदोई? हम हई ना, तू यहीं बैठो, हम आवत हई। देखे भैया, कैसन बहाना बनाए कि भगते भागिन। यही चालाक हईन, हम ना चालाक हई। हमरे ही पैसा का हम ही पनिया पियई हैं। ई का है? गेहूं है नंदोई, गेहूं है। एका लइया के पिसवायो तो छुटवा अपने आप हो जाई। अब आवे लगे तनी मिठैया लेके आयो। गेहुआ चाल ओल के फटकार के रखे है, कुल धुरिया निकर गवा है। ले जाके खाली एका तू पिसवाए आओ। घरा में केहू बाटी नाही, नाही तो नहीं कह के गेहुआ पिसवाए ले। अब तू आए गए है, कुल हमार टेंशन में खत्म हो गए। और नंदोई तनी आवे लागे, 10 रुपया सरफ ले लियो, कपड़वा धोवे सरफवा बाय ना। तू गेहुआ पिसवा के आओ, तब वही लागे मुर्गवा आने जात है। का बनाई, कुछ समझिए में ना आवत बा। सब्जिया तो अम्मा लेके आई, लेकिन बिना मैचिंग के लेके आई। गोभी बा, भाटा बा, धनिया के पत्ती बा। गोभी बनाई तब अलुइया लागी, भाटा बनाई तब अलुइया लागी। भतवा तो चढ़ा दिए ही, लेकिन तरकरिया का बनाई? आलू वालू कुछ पता ही नहीं, लइबे नहीं की, और खनवा बनावे कह दीन। का बनाई? खाली गोभिया बनाई कि खाली बैगनवा बनाई कि धनिया के चटनी पीस देई, चटनी भात खइहें? यही से हमरे बूढ़ा के ऊपर गुस्सा लागत है। आधा तिहा समनवा लेके आवत हिन। यही कुल के लेके अगर कुछ बूढ़ा के बोली थे तो कहत हिन, "देखो पतोहिया बोले सीख गए बाय।" कहाँ रह गए मझिलकी? देखी तनी अगर अउते कौनो अड़ोसी पड़ोसी के लड़कन से कह के अलुइया मंगवाए देते। खनवा छोड़ के हम कैसे जाई आने? ए मझिलकी, मझिलकी, अरे कहाँ गए रे? अरे नंदोई, तू कब आयो? नमस्ते सरहज। तुही के तो हम हेरत रहे हैं। नमस्ते, नमस्ते। और नंदोई, तू कब आयो? आए तो हमें घंटा भर होइ गए। का कहो नंदोई, तुहे आए घंटा भर होइ गए? कहाँ रहे अबहिन तक? अरे का बताई, कहाँ तो लाज लागत बा। अउते आवत तहार मझिलकी देवरनिया हम्मे गेहूं थमा दिन, जाके नंदोई तनी पिसा के लेके चला आओ। वह गेहुआ पिसावे गए रहे, घंटा भर वहीं लग गए हम्मे। अच्छा अच्छा, गेहूं पिसवावे गए रहे, ई तो बहुत अच्छा काम किहो नंदोई। का करी, घरा में आटा वाटा बा ना, और जब गेहुआ पिसाए ना जाई तो रोटिया कहाँ से बनी? और घरा में कौनो मरद बटवे ना किहिन, नाही तो वही लोग जा गेहुआ पिसाए लौतिन। और नंदोई, घर के हाल समाचार बताओ, कैसन है सब? सब केहू ठीक है, तब न आए है ससुरारी में। अकेले आए हो नंदोई कि बहिनी के लिया के आए हो? उनसे कहे आवे के तो कहिन नाही, हम ना आए, जाओ ससुरारिया में तुही घूम टहरी आओ। चलो कौनो बात ना है नंदोई, बहिनी तो हर महीने में पहुँची रहत ही, अब तू कहीं 6 महीना में एक दाईं आवत हो। ढेर दिन बाद आए से ना मान जान तनी ज्यादा होत है, और हर महीने में आके पहुँचा रही ना तो घर के मुर्गी दाल बराबर होइ जाई। पता ही ना चली कि हम यहाँ के दामाद है कि का है। उ तो है ये है नंदोई, कहीं भी ढेर दिन बाद जाए से इज्जत बनी रहत है, और हर महीने में पहुँचा रहे से कहीं ले आए गई, जैसे हमार ननदिया है, हर महीने में आके पहुँची रहत हिन। हाँ? तुहे ना कहत है नंदोई, तू अपने ऊपर न लइया, तू तो कहीं साल 6 महीना में एक बार आवत है। जेका कहत है मेहररुआ केकर है, हमरे तो है। कुछ कहत है का नंदोई? नाही नाही, कुछ नाय कहत है। ई कहत है कि जुनिया खनवा में का बनवे जात है? तोहार मझिलकी देवरानी तो कहत है संझवा के मुर्गा बनवइहैं, तो यह जुनी का बनत बा खनवा में? मुर्गा बनी, पैसवा कहाँ बा? मुर्गवा लावे के पैसवा उ देई? नाही, हमसे पैसवा मांग के लइ गई मुर्गवा लावे। 500 रुपया उन्हें दिए है मुर्गवा लावे के। और जहाँ तक कि गेहुआ, उहो अपने ही पैसवा से पिसवाए है। अच्छा अच्छा, मुर्गा बनवावत है, मुर्गवा लावे के पैसवा तू दियो है नंदोई। चलो कौनो बात ना है, वैसे हूँ मुर्गा उर्गा खाए तनी ढेर दिन होइ गए हमरे लोग के। अब तू लावे के पैसवा दिए है, ते ही बहाना तनी हमहू लोग खाए लेब। तबे तो सोचे कि मझिलकी गए कहाँ। ये जुनिया का खइबो नंदोई, उ बताओ। मुर्गवा तो साँझ के बनी। देखो गोभी बा, बैगन बा, धनिया के पत्ती बा, तरकरिया में का खइबो बताओ। अच्छा भाई, अबहिन तरकरिया हम बनाए ना रहे, हमें पता ही ना रहा तू आए हो। बताओ नंदोई, जौन तू कहिबो वही तरकरिया हम बनाए देब। का बतावे के बा, जौन बना के दे देबू उहे हम खाए लेब। अरे जौन सब केहू खइहे उहे तो हमहू खाइब, कौनो हमरे लिए अलग से खाना बनी नहीं। तब नंदोई यह जुनिया गोभी बनाए देत ही, दाल भात के साथे आलू गोभी के चटकार के सब्जी बनाए देत ही, धनिया के पत्ती छोड़ ओड़ के यह जुनिया उहे खाए लिहो, संझवा तो मुर्गवा बनबे करी। चलो ठीक बा सरहज, उहे बनाए देव। भतवा चढ़ाए दिए है नंदोई, तोहरे लगा 30-40 रुपया होई? हाँ होई, गेहुआ पिसवा के आए है, ओहमा से बचा बा, का करबू? तनी नंदोई बनिवा के दुकनिया पर से 1 किलो आलू लाए देबो, नहीं तो सब्जिया कैसे बनी, अलुइया बा नहीं। 500 रुपया मुर्गा लावे के दिए, 200 रुपया गेहूं पिसवाए, 50 रुपया के मिठाई लाए, अबहिन 30-40 रुपया अलुइया लावे के बकिए बा। का कुल खर्चवा ये लोग हमही से करइहैं का? मेहररुआ हमार सुनी तो हमें कच्चे चबाए जाई। कही ससुरारी गए रहो, सरहज पीछे खूब पैसा लुटावत रहो। नंदोई तनी अलुइया जल्दिए लेके आयो, भतवा हमार होए नचान बा। जात हई, जात हई। मारे हैं सबके दिमाग खराब करके धई दिए हैं। पता ही नहीं चलत बा कि हम यहाँ के दामाद हई कि नौकर हई। सोचे रही इतना दिन बाद चलत हई ससुरारी, तो बढ़िया से हमार खातिरदारी होई। ई कैसन खातिरदारी होत बा? अपना ही पैसा से मुर्गा मंगवावत हई, अपना ही पैसा से गेहूं पिसवाए, अपने ही पैसा से मिठाई लाए, अपने ही पैसा से आलू लेके आवत हई। ये है दामाद के खातिरदारी ससुरारी में। अबहिन आए हम एको घंटा ना भय, बन गए ससुरारी के नौकर। केहू कहत हन मुर्गा लेके आओ, केहू कहत हन गेहूं पिसवाए देव, केहू कहत हन 50 रुपया के मिठाई लेके आओ, केहू कहत हन आलू लेके आओ। अरे जब अपना ही पैसा से हमें खाए के बा, तो अपने घरा ना खाए सकत रहे, का करे ससुरारी आई? अपने पैसा से लेबो करो तब जाए खाए पाओ। अरे गवहिया, बड़ी ढेर दिन बाद आयो। ढेर दिन बाद आए तो ई नतीजा, कहीं हर महीने में अउते तब का होता है? काहे गवहिया, का होइ गए? ये देखो का होइ गए। ई तो आलू है, आलू लेके का करे के आयो है? अरे हमरे घर में का खाए पिए कौनो कमी बा, जौन अपने घरा से आलू लेके आवत है? अपने घरा से लेके ना आवत है, तोहार पतोहिया मंगवाइन है, वो हमरे पैसा के। का करे के तू अलुइया लावे गए रहे हो? तरकरिया बनावे के लिए अलुइया ना रहा, तो तोहार बड़की पतोह कहिन तनी नंदोई आलू लाए देबो, तो उहे गए रहे बनिवा के यहाँ से आलू लावे, और उहे अपने पैसा के। हाँ? अबहिन ससुरारी में आके ठीक से केहू का हालो चाल ना ले पाए, एक एक काम थमाए दिहिन। ई कौन आदत हमरे पतोहियन के? दमाद से कहिन आलू लावे के, वो अपने पैसा के लेके आइन। अब ये देख ले अम्मा, दमाद के इहे इज्जत है। और खाली अलुइये नहीं, मुर्गा मंगवाइन हमरे पैसा के, गेहूं पिसवाइन हमरे पैसा के, अब आलू देखो लेके उठे है अपने पैसा के। गवहिया तू चिंता ना करो, अबहिन हम हई, हमार पतोहिए जहाँ जहाँ तुमसे पैसा खर्चा करवाए हैं, एक एक पाई तोहार चुकाए देब, सब मोबाइलिया से पैसा दे देब। चलो चलो, पहिले कुछ मीठा उठा खाए के पानी पी लो। पानी वानी कुल पी लिए है, अब वो अपने पैसवा के लायक है, वो पैसवा हम लेब। ठीक बा गवहिया, ठीक बा, तोहार कुल पैसा मोबाइलिया से दे देब। अरे दमाद के केउ धन खात है? तू ना खैबू, तोहार पतोहिए तो खइहे, अब बनी तो सबे केउ खइहे, हमहू वही में खाए लेब। ऐसे ही बर्ताव तोहार पतोहिया हमरे संगे करिहे, तो कहियो ससुरारी में आवे के मन करी हमार? बल्कि तोरे बिटियो के मना कर देब कि नैहरवा में ना जाए। उनके आवे के मन कही तो अइहे, हम तो ना आइब, अगर ऐसे ही लाग रही तो। सोचे रहे ससुराल माने सुख के द्वार, अरे सुख के द्वार नहीं है तो दुखे दुख लिखा बा। नंदोई, तू अलुइया लेके आ गयो, बड़ी देर लगा दियो नंदोई अलुइया लावे में। बड़की, ई कौन तोर आदत है, दमाद के पठाई दिए आलू लावे के? का तरकरिया बनाइब? खाली गोभी की खाली बैगन? बैगन बनाइब तबो अलुइया लागी, गोभी बनाइब तबो अलुइया लागी। अलुइया बजरिया से लेके आए रही है। बस बजरिया कह के आयु, झोला पटकियो निकल गयू यार बाहर। इहो ना देखियो काव लेके आए हो, काव लेके ना आए हो। अब नंदोई के बतिया में ना उलझाए रहो। लाव अलुइया जो जाए तरकरिया बनाई। लाव नंदोई अलुइया हमें देव, खानवा बनावे में बहुत देरी होत बा। ई लेव पकड़ो, नंदोई हमसे गुस्साए उसाए नाइन गयो। का करी, मजबूरी में तुमसे काहे पड़ा लावे के? तोहार सास बाजार से लइबे नहीं किहिन। अम्मा मझिलकी कहत रही कपड़वा धोवे के लिए सरफवा नहीं बा। नंदोई से कहे रही लावे के, पता नहीं लेके आइन कि नहीं। गवहिया, हमार मझिलकी पतोहिया तुमसे सरफ लावे कहे रही? अरे हाँ, कहे तो रहीन है, लेकिन लावे के हम भुलाए गए। तनी गवहिया दुकनिया पर से लाए देबो, उहो तोहार पैसा हम दे देब। अब यहाँ हमें रही के नाय बा, अब जात है यही लागे अपने घरे। अरे नंदोई, मुर्गा बनी सझवा के, ओका तू ही लोग खात जाओ, अपना ही पैसा के लाए के अपना ही खाई। जब अपना ही पैसा खाए के बाद अपने घरे हम ना खाए सकत रहे। गवहिया, अपने घरा जाए के पहले हमें सरफवा दे जाए, तब वही लागे अपने घरा जाओ।